तै बुढ़वा के का कहिस रे? काहे, का कहे रे? आया बपाई रे, अरे हे बाबा छड़े, हे बाबा छड़े, इतना बड़ा गलती ना कर दे, तू हमें ये में ठोकबा, ठक, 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 ठक मारता, जिससे इंजन ही खराब करता। अरे भाई, हे छड़े, दो रोटी चला, हमारे तो मत चल रही है। हरिया माई हो, हरिया बपाई हो, बहुत कलबलात बाय, बहुत भभात बाय, करियरे रगरे बाय, मारे बाय पपरी छूट गए बाय, बुआ बहुत कल्लात बाय। अरिया भैया पदनू, तू ढेर चीखा ना, चिल्ला ना, आपन जियरा ना निकारा, ओका बचाए रहा। हम तोहार दुख दर्द समझत हई, पगौती काटा पहाड़िया, दुई मुट्ठी चनक साग के बदली एतना मारे बाय, उनका पगौती कटौ का मोछ वोछ उखाड़ डारब भैया। मिलिए तो उनका कुर्ता फाड़ के पैजामा बनाए दिए। भैया हमरे एतना मारे हैं, मारे हैं, मुंह फवा दिया है बाय। हाँ, भैया हमरे लागत बा कड़ुआ तेल लगा लगा रगरे बा, बहुत कल्लात बा भैया। अरिया बुआ, केवल कल्लातै नाई ना, कलबलातौ बाय, भब्बातौ बाय, कुली करमवा होई जात बाय। केवल जियरा नाई निकरत बाय, कड़ुआ तेल लगाए लगाए सार सरपतवा में खूब रगरे बाय। मारे बा हमार खेतवा जोत जोत परती बनाए देहे बाय, उबड़ खाबड़ कई देहे बाय। आ, आ, अरिया बुआ। अरिया भैया, ना चिल्ला, ना चिल्ला। हम तोहार दुख दर्द समझत हई, तोहार पीड़ा महसूस करत हई। सरपते में रगड़े से बहुत भब्बात है, करुआ तेल लगाई लिया तो बहुत कलबलात है। तो भगवती काटा पहाड़िया उछिन होई जाए, मरी जाए, दुई मुट्ठी चनक सागे के बदली। हमरे भैया केतना तड़फावत बा। अरे बुआ, चुन्ना काटत बा। बर्दाश्त करा भैया, बर्दाश्त करा। अब कुछ ना कुछ इंतजाम करत हई। बहिनी, का हुआ दीदी? अरे बहिनी, जा देखा अपने जीजा के बुलाए लावा, पगलिया बहुत छटपटात बा, हमरे देखी ना जात बा। ठीक है दीदी, जात हई। अरे बुआ, बहुत पिरात बा, मन कहत बा तोरे करेजो भल जाई, पीरा हमसे बर्दाश्त ना होत बा। अरे भैया पदनू, कैसे ऐंठ गोइठ के कहर के जोर लगाए दो तीन दाँय पर पर पदत्या, होई सकत अब तोहार पिरवा कम होई जाए। अरे बुआ, पेटवा में गैसिये ना बनी बा, त कैसे पादी? मुँह से का भले पर पर कई दी। अरे जा क्या भैया, मुँह से पर पर के थोड़ा दर्दिया दूर होए। आ, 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 आ। का हो मलकिन, का होइगा एका सारे पदनुआ का? एका के तू अपने कोरवा बोलावे हा? अरे बनवारी, का बताई का होइगा? अरे यस का होइगा कि तू हमें बताए ना सकत यहाँ? अरे बनवारी, हम चनक साग खोटै ताईं पदनुआ का अपने बहिनी के पठाए रहेन है, इनके दूनो जने भुलाए के पहाड़िया खेते में चला गए, खोटते रहे तने पहाड़िया आइगा, तो हमरे बहिनी तो नाय कुछ कहिस, ओसे डराइगा, लेकिन पदनुआ खूब घेर्राइस, कड़ुआ तेल लगाए लगाए, एके पिछड़वा वही सरपतवा पर रगड़िस, मारे बा कटकुटी का बाय, बहुत भब्भात बाय, कलबलात बाय, हमार भैया छटपटात बाय, रही नाय जात बाय। ओहो, तो ई मैटर बाय। हाँ बनवारी, मामला बहुत संवेदनशील होइगा बाय। हमार भैया फड़फड़ात बाय, जैसे कच्ची मेझरी, जल्दी कुछ करा। करिया पदनुआ। का फुफ्फा? सारे तू भुलाए के कहाँ पहाड़िया खेते में चनक साग खोटे चला गए रहा? अरे फुफ्फा, का बताई कैसे चला गए रहन? गलती होई गए फुफ्फा, गलती होई गए। लेकिन सार पहाड़िया इतनी छोट गलती के इतनी बड़ी सजा दे बाय कि हम ढंग के न बैठ पावत है, न वली पावत है। हमार जीना हराम होई गा बाय। फुफ्फा मारे बाय रगड़ रगड़ एकदम काट डारे बाय, एकदम चीरा फारा खेत बनाए दे बाय। मार बहुत परपरात बा फुफ्फा, बहुत बबात बाय। तो सारे केवल कड़ुआ तेल लगाए के रगरेन बाय कि सोटियायो बाय? नाही फुफ्फा, सोटियाए नाय ना, केवल रगरेन बाय। अरे रगरे रगरे मारे बाय सार कड़ुआ तेल लगाए के, एकदम फुलाए के देहे बाय, डम्ब कई देहे बाय। अरे सारे, तोहरे ऊपर रहम केहे बाय, नाहीं तो बहुत हरामी आदमी बाय। उ रगरत कम सोटियावत ज्यादा, और उ मेल सोटियावत है कि पीछे कम आगे ज्यादा फूलत है। सही कहत हा जीजा, तू एकदम सही कहत हा। पगौती काटा, हमें ये मेल टुकुर टुकुर लखत रहा, जैसे जानो कहियो मनई ना देखे बाय। लेकिन जीजा, हम घूम के पार पार तो ना पा गए, और पगौती काटा वही गंधाए लागे खूब जोर से, वो वही बंधराई गए, और हमें भुलाई गए। फिर इन्हीं पगलू पाइन और इनका खूब रगड़िन, खूब मारिन, हमारी तरफ देखबे ना आई किहिन। अरे सड़वाइन, तू बहुत चतुर अहा, पादिन के आपन सुरक्षा कइ लिहू। और का जीजा, हम तो पाद के आपन सुरक्षा कइ लिहन, लेकिन पगलू पादिन न पाइन, और खूब ठोका गए, खूब रगड़ा गए, कड़ुआ तेल लगा लगा सेका गए। अरे क्या पगली? ये हमार भैया हमरे गोदी बोलर के खूब रगड़त बा, ओकरे बर्दाश्त ना होत बा, खूब छटपटात बा। और तू अपने जीजा के सामने खड़ी होई के खीस न पोरतिया, खिसियातिया, तोरे शर्म ना आवत बा? आ शर्म तो हमरे अउतिन बा मोटका, लेकिन का करी, तोहार मूड़ फोड़ डारी कि आपन, कि जाके सारे पहाड़ियन के मूड़ फोड़ डारी। अरे फुफ्फा। का बच्चा? फुफ्फा, आपन अबुआ के मूड़ का फोड़बा? चला सारे पहाड़िया के मूड़ फोड़ डारी, ओकर मोछिया ओछिया उखाड़ दी, ओकर सारे पैजामा उजामा फाड़ के चड्ढिया उड्ढिया ओकरे मुड़वा में पहनाए दी, ओकर बरवा उरवा छोल डारी, ओकरे ढोड़िया में सारे घुच्ची बनाए के हम गुल्ली डंडा खेली। हाँ, तो उठ के बैठ साले पदनुआ, चल सीधा पहाड़िया खिया। ठीक है फुफ्फा, चला। अरे पदनुआ, तैका ई सारे का होइगा बा? ई कौनी मेल बैठा हा? तोरे पेटवा में गैस बनी बाय? अरे फुफ्फा, हमरे पेटे में गैस ना बनी बाय, और ना कबो बने। काहे हमार नाम पदनू है, हम परपराए पा दी थी और कुल गैस निकाल दी थी। रही बात बैठे का, तो हम ऐसे होइगा है, एकदम ऐसे होइगा है फुफ्फा। और जब तक हम पहाड़ी के मारब ना, उनके ढोड़े में घोची बनाउब ना, तब तक हम सीधा ना हुआ। आ यस बात ई बात, चला सीधा पहाड़िया खिया, सारे के चड्ढे में आग लगाए दी थी, ओके घर दुआर फूंक दी थी, ओके कुर्ता फाड़ के सारे तकिया में भर दी थी। चला फुफ्फा। तो भैया बहनियों, ई वीडियो यहीं तक। आपका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो को लाइक कर दिए, और आप हमारे यूट्यूब चैनल पर पहली बार अगर आए हैं तो हमारे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए। और भैया, ये वीडियो के आगे कहानी, ये वीडियो के पार्ट 2 में आपका देखे के मिले, ये लिए नोटिफिकेशन ऑन कर दिए।